भैया, ई तो के है तू? अरे, हम सब के अटे, तोसे इसी ना मतलब है, लावा, देख का चीज अटे। भाई, तेल अटे, ले ले। ओ सारू, दे काम हमका। मुहना का दिखावत है, देख लेंगे सारे, पता चल जाए तो दिक्कत हो जाए। काहे मुहना मुंदा भैया इनका? अरे यार, हम तोका मुहना दिखा दी ताकि तू जान जा हम सब के अटी। लेवा दे। का सो? हाँ। अरे यार, आज साला 2 दिन से कौनो जुगाड़ ना होता। आज बड़ा यार पनीर खाए के मन करत रहन। कहत ही कहाँ चला जाए, चला जाए ही कौनो के लूटा जाए का? हाँ, ढेर दिन हो गए। हाँ, उहे बात, 2-3 दिन से यार पनीर उनीर खाए के ना मिलता है यार, मजा ना आवता है। एक काम करा, कौनो के चला लूटा जाए। चला, लंबा हाथ मारा जाए। हाँ, और सुना। हाँ। कुछ ले आ मुँह में बान्हे बिना। हाँ, या पन्नी ले या। रुका रहो। कबे पन्नी का करबे? पन्नी से कैसे मुँह बनाए बे? या ऐसे बांध देब। लगा, रुक, रुक, एक लगा देते हैं एकदम मस्त में, ठीक? चला, एकदम मस्त है ना? कहाँ दिखाए? अच्छा, हाँ यार, तोका दिखाबो न करे। एक काम कर, रुका रहा, छेद कर देते ही। एक काम करा, ऐसे ताई ऐसे ऊपर करे रहा, ठीक? ऐसे इतना दिखाता है? हाँ, इतना दिखाता है। ऐसे न करे रहे, हम चेहरा न पहचान पाए, बस बाकी कौनो दिक्कत ना है, ठीक? ठीक है। और सुना, कौनो मनई मिले सारे, चाहे जे मिले, सीधा उनका दौड़ के रुका लेगा, ठीक? ठीक है। चला, चला जाए। रे, ई बगिया बहुत खतरनाक है, जब एक ही गुजरत के भय लागत हमरे सबके। आवत है एक आदमी। ए, रोक, रोक, कहाँ जाता है? के है भैया? पहले रोक, कहाँ जात रहे पहले? के है, का बताऊँ बे? हम तोका बता देते थे, जान न जाबे कि के अटी। कहाँ जात रहे? बताओ, बताओ, जल्दी बताओ। भैया, के है, का बता दे? अरे, हम केउ भी होई बता देब तो तू जान न जाबा के अटी। पहले बताओ, ला, एका दे, का चीज या? ई भैया तेल है। तेल या? हाँ। कौन तेल है? ये पढ़ के बताओ। अच्छा, बैल कोल्हू, थोड़ा पढ़ा लिखा है, कम पढ़ा लिखा है, तबे देखा करत ही। अरे भैया, तेल उठा गया टे, सब्जी बनत है। हाँ भैया, हमहू जानते हैं। और बताओ, का का रखे है, का बताओ? का चाहे तोका भैया? अरे हमका जरूर। और का आवाज है? हम जल्दी दिखाओ, जल्दी। अंडा ले लेबे? हाँ, हाँ, निकाल, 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 तुरंत। कहाँ बा? अरे, जेबो मा फूट गयो हो यार। ला। एमा ना बा। अरे, जेबा में तो ना बाटे। एमे चनौटी आ, चनौटी। कबे एका काहे लीना, का करबे एका? एका ऐसे मल के ना, फीट के खात है। सुरती है। अरे, तंबाकू बोले के चाही यार, रखा एका बिना मतलब। ला और देख का चीज ले यार। या, एमन देखा। भैया, रुमाल हटाई। अंडा कहाँ बा? अंडा, अंडा। अंडा बही गयो भैया रस्तवा में। चला जल्दी दुकान पे दे आई तब तो। काहे बोले के अंडा ली नहीं? जौन बात तवन लाई ले। मारी का है का मारी? मार। अरे हम सब चोर है। अरे लाई ला, हम चोर है भैया। अब जान ला भाई, जान से मार देब, जान ला। बंदूक निकाल, अपन बंदूक ला, ला, निकाल। सामान ला, लेकिन साइकिल जिन ले। हाँ, ला, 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 देखी जल्दी निकाली, जल्दी दे। रुमाल ले, रुमाल। अरे हम निकारत ही ना, पर्स वर्स ली ना। नहीं, पर्स ना ले। हैं? कबे ई का चीज हटे, हाँ? ई का चीज है? अरे भैया, रुमाल ले रे, अनियरे महल दिन जेबवा में से चलाए होई। साले ब्लाउज मेहरारू के लगता रख जेबा में का। एक से एक सारे, ले ले भैया, ले ले, रख ले, रख ले, इहो कोनो काम में आ जाए। ले जा, ले बेच ले है। कबे ते पागल हो गल, हाँ, का एका के था बिना ली रहे जेबवा में। अरे मुँह पोछे बरे। मुँह पोछे बिना? हाँ। ये साला लागत है पागल है, उसी हमसे ना मतलब है। और का चीज है जेब में? पैसा वैसा है? पैसा भैया, ससुर मोबाइल। मोबाइल भैया, है। मोबाइल या। और का है जेब में? जल्दी निकाल। अरे भैया। निकालत ना, पकड़ ते कम मारी। हमारे जेब में कुछ नहीं ना। ना, जौन कुछ ना बा। हाँ, तही देखा, ई का चीज हटे, हाँ? चिनौटी या चिनौटी। अरे, चिनौटी वो जेब में रही। या देखा। रुक जे, रुक जे, रुक जे। साले झूठ बोलत है, मोबाइल लीना है, मोबाइल रखे। और का चीज, और कुछ लीना है? पैसा ले, पैसा, पैसा। पैसा, पैसा, पैसा। साले के जेब पैसा ना बा, पैसा खर्चा हो गया। पैसा नहीं है। या बा, या, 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 या। ये साला क्या चीज है इसमें? शांति से खड़े रहो, नहीं तो हाँ, नहीं, रेल दे। अरे साला, ये एकदम भंगी चोर है क्या यार? इसमें कुछ नहीं है। कबे हमार कुछ ना है, और बताओ, और कुछ है? ना, कुछ ना है, हमें खड़ा है। भाई, ये साला, इसमें क्या है? अरे सार, पैसा रखे रहन यार, देखा ता एमा। कबे तो यार पागल हो गया। हमका लागत है पागल है यार, जो तो पर्स अलग रखी यार। पर्सी में कुछ है ये ना है बा, पैसा रखे है उठा में। कबे काहे बिना पर्सिये खाली रखे है? अरे खाली एबे रखे, यही चोर हमका ले ना पे। ससुर होशियारी माहे धड़ाक से देबा सीधा। चला, एक कौनो काम करना, लेकिन इहो काम में आए, जा देख। हाँ भाई, अरे हमारे पर्स काम दे दे के भैया, आए। पर्स दे दे हमका। अरे पर्सियो काम में आए। अरे पर्स दे दे। एका तो तू रखा, एका पैसा हम रख दे, चला। चला। चलता है, अरे यार, बड़ा पहचानत ना है हमका सबका, पहचानत ना है। अरे पहचानत है तो खदे न ली। हाँ, पहचान, ए, चल, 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 चल। चला आवा। ए, आपन सुरती ले ले, एका कौनो काम ना, चल। आवा। सब लोग चला गए, कान कहाँ गए चोर? अब चलिए घरे बताओ कैसे करब, तेलवो चुक गवा, जौन लेहरे तेलवा उहो चोराए उठा, कैसे होए अब घरे बिगड़ा जावे हम। का भा मामा? कुछ ना यार, बहुत चोर लग गए हमका अगवा। कहाँ? सब लूट लेहन हमारे, तेलवो लेहे रहे, अब पर्स लेहे रहे, पैसा लेहे रहे। तो? मोबाइलो चोरा लेहन। मोबाइलियो लेहन? साइकिल छोड़ देहन बस। कैसे चोरा लेहन? अब चली हुआँ खड़ा होके बताई, फिर तो जनबे, जैसे हम आवत रहे। तो अब खाना कैसे बनी? तेल जा तो फिर ले आवा, दे, नहीं दे, पैसा ले आई। हमारे पास कहाँ बा पैसा? तो मामी से मांग के लावा। चला ठीक है, जात ही लेके आवे। मामी के डराबो करी थे हम बहुत। ये जल्दी जल्दी लकड़ी तोड़ दे। अबे लेकिन 150 करे जब वो मिलबे भबे। अउ ले नारायण हमका जनात है। चल पनीर त आइन जाए, आधा किलो एकदम मस्त में लाई ले खाब। परसियो उरसियो में एको रुपयो नारायण। तोड़, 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 जल्दी धर। व्यवस्था बनवा दी जल्दी जल्दी। अब क्यों पूछल बताया जिन, सुन ले। नाहीं, नाहीं बताओ। कि का वजह से बताया था पार्टी करे जाती पनीर बनाओ, लेकिन ये नहीं बताया कि कहाँ पैसा मिला। एका थोड़े ना बता। तोड़ झट जल्दी तोड़, तोड़ झट। ओए बे, ए। हाँ। वो अपन दोस्तवा जाता है झिंगुरुआ। बुलाओ, बुलाओ। बुलाई। ए बे हिमुरा, ए झिंगुरुआ, हिमुरा। आ, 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 आ। का हो भैया? बैठ, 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 हेमू, बैठ। का बा, कैसे बड़ा शांत, शांत लागत है? अरे यार, का बताई, मामा हमरे गए रहन बाजार। बतावा यार, काहे तू चुप होइ गया? अरे यार बाप, का बताई, मामा हमरे आवत रहन बाजार से। हाँ। उनके सामाने चोरी होइ गया, तेल ओल लेहे रहन, जावत रहन घरे। का चोरी होइ गया? हाँ। अरे यार, का बात करता के तो सामान लूट लेते यार, के इतना नीच निचर गया, तेल और लूटत। पता नहीं कौन सारे रहन चोर ओर आई गए, पता ना कहाँ से। तोरे मामा के लिए ज्यादा पैसो ना आए रहते, एक आध दिन तनख्वाह मिली रहत तबे उ करत हिन, तबे उनका मतलब पैसा लेके आवत हिन। कहते हाँ तो, हाँ भैया। अबे। भैया। एक बात बताओ ते हमका। का? तोहरे मामा कब कब पेमेंटिया मिला था? का करबे तू पूछ जान के यार? अरे बता तो, हम सब कुछ ना, तुका पार्टी देबे बे। पार्टी? हाँ। आहे का पार्टी? हाँ बे, आज पनीर उनीर बनवावत ही, हिक मात लकड़ी तोड़ की व्यवस्था करत ही। अच्छा। हाँ। पेमेंटिया भैया 32 तारीख में था मामा हमरे। ससुर पागल है यहाँ का एकदम से 32 तारीख कब आवत काहे है? मार था भैया? ससुर 32 तारीख कहाँ आवत है? अरे भैया, वो 32 नहीं। तो? वो का कहते हैं, 2 तारीख की मिलता है। अच्छा, हाँ, तो ये बताओ, ए बे, इनकरे मामा के पेमेंट ये 2 तारीख की मिला था। भैया, कितना कमात हिन? कहते कितना कमात हिन, तब वो तनख्वाह कितनी पावत होइहैं? अब पता ना भैया, मामा बतौते नहीं। चला जाए तो कौनो बात ना है, कहत ही अब 2 तारीख के इनका लूटा जाए ढंग से, ठीक? ठीक। हाँ, तो चला भैया, ठीक है, मदद करावा, हमारा सबका लकड़ी है तोड़वा दे बस, जाना। आवा। का कुछ है का भैया? हाँ भैया, छोड़ा ज्यादा जौन होई, यो का करबा, ज्यादा पैसा तो ना ले रहन। पैसा वैसा लेहे रहन। ज्यादा तेल चोरी भा है, कौन दिक्कत है? आवा, तू तोड़वा ले लकड़िया उकड़िया। चला ठीक है। अब बाकी चलते ही तुरंत पार्टी करे, बस आवा या तो। बा यार लकड़िया तो भैया। हाँ, ओकर है, दूसरे के यार, ओकर अच्छा। मार खउबे का, तोड़ के रखा जाए ना। चला ठीक है, लावा लेके जाई, कहाँ रखे का है का? अरे हुआँ लाई जिन जा। अच्छा चला रुका बतावत है, रुक जा। रुका बतावत है। चला तोड़ उठिया, इतनी बहुत। चला सारे पनीर ले आए, एक काम करबे का बे ते? का? जा, अच्छा तू सारे पैसे वैसे देबे ना, कहते 400 रुपये, ऊ 400 रुपये कहते, आधा किलो पनीर ले आए ही। और पनीरिया का काम करे हुए, वहीं एकदम मस्त में बनाए, एकदम मजा आ जाए खाए में। और सुना, अपने घरे से टाठी लेके आया अबकी बार, तो अगली बार धोए ना रहा है। ठीक है भैया, ले आओ। हाँ, फ्री में खाए के मिलता है, खाए रहा, छोड़ा मामा वामा के पैसा चोरी हो जाए, भाड़ में जाए तोरे मामा, का करेगा तोका? ई का कहता है यार तू? अरे का, छोड़ा मामा मामा जब देख करत रहत है यार तू। अरे यार, हम पार्टी में रहा, हम जाते घरे। अरे रुका, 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 का भवा? अरे यार, कैसे कहत हा तू? अच्छा, हम तोरे मामा के बारे में गड़बड़ ना बोलब। ये गुस्सा आवत है यार करे। चला, आवा चली। चला, चला, चला जाए। लकड़ी ही रखी रहा था, मैं पहले भगोला उगोला लेके चलब कि सुना, सेवाड़ी बनाए हुए नहीं जान ले करे, मामा पहुँच गए ना, जान जाइए। हाँ। चला। आवा हो, आवा, चला, आवा। चला। चला। कहो, का का लेहे रहा? या भैया, चटाई ली नहीं। हाँ। ई पनीर है। सब ले, पूरी व्यवस्था है ना, रुका। हाँ। पूरा सब कुछ है ना? हाँ, यहाँ है। अरे, काहे टोवत हा? अरे, देख ही नहीं, हाँ, ई पनीर अटे, ई का बा? ई प्याज अटे का? हाँ। चला, ठीक है, चला। चला, लखत का है यार, बिछावा यार। ले। पकड़ा यार। अरे, सही से पकड़ लिया यार, तू तो। ए मोर बिछावा, ए मोर। सब सामान रख लिया। रखा सब सामान। बस ठीक है। अरे यार। हाँ भैया। अरे यार, उठा, उठा। का भैया? का करे खातिर ऊपर बैठ गया तुरंत है? तब यार। ए मोर आवा, किनारे बैठा यार। अरे चला, ठीक है। नाराज जिन होया, हमारे कहा मतलब किनारे बैठा यार। ठीक बा, बैठा चाहिए। ए पर सामान मार रखे का ना, सब कुछ होई गया का, ये सब तो है। बैठ एक गए काम भैया। करा हो, जा, जा तू ईंटा लेता बा, जा। ईंटा लेके आई? हाँ, जा लेके आया। अरे यार, दरुइये सार अभी तक ना लेके आया यार, पनीरिये तो आई गए। का हो? हाँ भैया। सब सामान तो आ गया, लकड़ी, अच्छा लकड़ी वहीं जाए लग चला आया, ठीक? ठीक बा। कहाँ धरी? मुड़वा धई दे हमरे। अरे यार पगला, यहाँ का निचवा धरा है पा। अच्छा, निचवा रखी। ससुर, मुड़वा धरा तहाँ, कहा तही तो सही सही मुड़वा धरा तहाँ। देखा ना, तेलवो गिरावत हा। सब तो एकदम सही है। कहा तही हो, सुना। हाँ। वो कहा तही दरुइया बे सार लेके आए नहीं का भा? गा होए, लावत होए। हाँ, हाँ। कहा तही का भैया? गुस्सा है जिन भैया, बुरी बात जिन माने। सुना। बतावा। कहा ते पनीर बनौते ही। कहा ते चले तोहरो आज। का यार? कहा ते चले। का भैया? का चले? अरे ससुर, दारू बात करते, दारू, दारू चले। नहीं यार, मामा हमरे कुटबो करिहैं। यार सारे 52 घंटा लगाए यहाँ। आइए भैया। रखा, रखा। बैठा। ई सार चक्कुइया ले का करे लाग? चला खोल। अक्का बे, ई लकड़िया त भीज जाए जाली। ये करे लावा ये? अरे हम कहे रहे लकड़ी ले आवा, झूर आ तू ई भीज भीज लकड़ी लेके आया हा। अरे यार भैया, जौन पाए लेके चला आए, का जाई फिर लेके आवे दूसर? हाँ, जे देखा जौन बगलिया रखे रहे तोड़ के झुरकई, ओका लेके आ जा तू। जा जल्दी जा लेके आवा। चला ठीक है। हाँ, चला एक काट ही बने ना, ऐसे। अच्छा, आप बैठा, बैठा, ले आया तो अब जमना बारे दूसर लेके आया, ठीक? ठीक है। एक सब पकड़ा, अब तई का हुई जे प्याज व्याज। लेके प्याज छीलत रहा, हम आवा, हम एक बारत ही। बारह। चल। लकड़ी यार कर ली जल्दी जल्दी। पहले क्या यार, तू सब एक तई चावड़ो ना कर पौते। ए, जा, माचिस ली ना, हाँ? माचिस कहाँ ले? जा, माचिस लेके आओ, जल्दी लेके आओ। लेके आओ। जल्दी ले, छीले रहा ढंग से, ठीक? छीलते ही भैया। कहत है, मामा तोरे कुछ कहत ना रहे ने, गाँव उनके बारे में कि गाँव वाले लूटे हैं। नहीं भैया, तो कोई ना कहेन हमका। अच्छा, ई सब ना कहेन ना? काहे तू पूछत है? नहीं, कुछ ना यार, हम कहे मान ला गाँव देश के मनई अटी यार, पूछ ले, फर्ज बनत ना। चला ठीक है। हाँ, चला ठीक है, छील ला, इस कहाँ करे लाग सार, 1 घंटा मचते ना मिलती है एक। ना कुछ कहियो इहाँ बताए दे, ठीक हमका। काहे भैया? अरे हम कहा तो बताए दे, का दिक्कत ये है? चला ठीक है। चला बारह चलते हैं, एकदम मस्त में अब बनाए। जी यार, मारी। ए, कहो। अब का भाई यार तू? पगलान है का तू, का करता है देखा? का करता है, आग बारे जात रहे। अरे चटइये बारता है। अच्छा हाँ यार, हम सब क्यों सोचा, हमारे ना सब क्यों पागल है, क्यों ना याद आए, चटाई रख दीने भाई, बार दी तो हो ही रहा फिर। अरे यार, तोहार दिमाग खराब हो गया। अच्छा, एक काम करा, जा चटाई उटाई हटा। होता है। ए भैया, ये कहाँ है के यार? कहो ही का करता है? अरे कुछ ना करता ही ये। कहो ही का करता है? कुछ ना भाई। अरे हम कहे किनारे धई दी यार, उन्हों सब आ जा नजरिया, नजरिया दी हैं। तो तोहरे मामा के ना कहते नजरिया दिहे, मतलब ऐसे केहू आवत जात नहीं है, नजरिया दिहे ना। अरे यार, जौन छोड़े हो नहीं आ जाए। का? जौन छोड़े रहे हो नहीं आते हैं। अरे सारे, यही के मारत का कहा है तो सबे? कुछ ना भैया, यही के मारत लुकवा के धरत है सारे, देखा न पावे। हाँ, लुकवा तो का होता है? कुछ ना भैया, वो असल में कुछ ना भैया, जा तू। अरे पार्टी होती है का? अरे कुछ ना, पार्टी उटी ना करते, जा तू। कहो, तेलवा कहाँ पाया ई? अच्छा, तेलवा, हाँ, अरे रुक, लावे हमू दे। हाँ। तेलवा यार, ये हमहिन खरीदे रहे लगत है का ऐसे? अच्छा, ये बताओ, तू कहाँ खरीदे रहे? हम सब दुकाने से वहीं लेके आवत है घुआ। कहाँ पाया तेलवा, तुझे बतावा? एका दुकानी से खरीदे है, तई छोड़ा तब। दुकानी से खरीदे सही में। ककरे दुकान में ले है? अरे भैया, अब नाम जाम का करबे, जान के तू सब नाम हम यार, इनके अपने मामा के समझावा, सीधा खइहे और चला जइहे, इन्हों पार्टी देत ही। का भा मामा? अरे, जौन चोरिये करन हो इतना हन। इन्हीं रहन का? हमका लागत है चेहरे से। नहीं यार भैया, हम सब का करे खातिर चोरी करब? कहो, तू ही दू जने का? अरे यार, पैसे के लेके आए, सब कुछ बतावा था। सामान हम सब पैसे खरीद के ले आए यार, का बात करता है? अरे यार। कबे? हाँ। यार, ये तो अजीब ढंग का बोलत है कि हमारा ही आटा ही सब तेलवा ओलवा। अच्छा, तो जानत ना गए कि अपने सब क्यों रहे? पता ना, जाने न गया, वही हमको जनाता है। का तो हो, चेहरवा चीन्हता का हम आए? कहो, तुहिन देहा मैयान? हम ना आटी। तुहिन हम चीन्ह गए तोका हम। चीन्हता हमका? हाँ, चीन्हत है तोका। एनी सबे हन का? हाँ, नहीं सबे हन। पकड़ी का? अब के है नहीं तो है? अब का बहाना करी यार? भैया, हम सब ना रहे, हम सब तो मुँहे में रुमाल बांधे रहे। वो मतलब मुँहे में रुमाल बांधे रहे, कैसे पहचान गया? अरे यार, ये का गलती कर दी? ए, तुहिन है, तुहिन। ए, चल, भाग, भाग, भाग। सब पकड़, पकड़।